अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी, बैठी गुलर के डार, बैठी गुलर के डार, बैठी। यह देखा, 10 बज गए, लेकिन अबहीं ये पारा खटिया पे सोत है। आँख नाहीं खुली इनके अबहीं। अरे गंगा पार से उड़ी टिटिहरी, बैठी गुलर के डार, बैठी गुलर के डार, बैठी। ए टिटिहरी के नाना। अरे कवन आ रे, जगाए दिहिस हमें? कवन आ, बोलत काहे ना? अरे जीजा, पगलाइ गा है का? यार ये नहीं देखते समझना। अरे चुलबुला के माई ते हो, का है? अरे चुलबुला के माई, अबहीं नींद ना पूरी भई बा रे हमार, सोए दे थोड़ी और 2-4 घंटा। हाँ, यही खटिया परे परे 12 बजे तक सोआ, जैसे और कौनो काम वाम नहीं ना तोहे। कवन काम बा? बिना खवाए सो भारी कइ देहे है। महुआ बीने जाए बा, और का करे बा? कहिए से महुआ चुअत बा अपने पेड़ा में, तुमका कौनो होश खबर नहीं रहत। सब मनई अपने अपने पेड़ा में जाए बढ़िया महुआ बीन के लावत है, झुरवावत है, रखत है। तो अबहीं एक्का दिन गया ना पेड़ तरी, ई जाए देखि आई। करे महुआ चुए लाग रे अपने में। और का, सबके चुअत बा का अपने में 12 बरस बाद चुई? देखा सब मनई गाँव के जात है, और सब बीन के लावत है महुआ। अपने पेड़ तरी केहू ना रहत, हम कुल बीन ले जात हुई। अरे कौने के एतना हिम्मत बा कि हमरे पेड़े मा से महुआ बीन ले जाए? बनवारी पांड़े के पेड़े मा से महुआ जे बीने ओका सारे काट के फेंक दियब। अब ज्यादा भौकाल ना मारा, चला चली महुआ बीन के लाई। हम तो कहीं गा हो दादा महुआ बीने, हम हियाँ घरे काम करे लागन, बर्तन बर्तन मांजे लागन, हो देखा भाई ये बड़ा है, सोत है। अरे चुलबुला के माई, वो नींद नहीं पूरी होत बा रे, टेंशन के मारा, यही के मारा नींदिया नहीं खुली, नहीं भिनौखो गा होइत। अच्छा चला अब, चला चली बीन के लाई महुआ, नहीं कौनो हैया काटे बीन उन न ले जाए। हाँ हाँ, चल चल देखी तो। कहो भैया, तोहरे सबके वारी हो महुआ चुए लाग? कमेंट करके बता जाए तो भैया। चला जल्दी से, नहीं तो कौनो बीन ले जाए। अरे चल थई रे मटकी, चल थई। तनी ला का लोटा चाय वाय पी ले, फिर चली निखरी। चाय वाय ना बची बा, हमरा सब चाय वाय पी लिया का कुली। अरे हमरी ताईं तो रख दिए रहा, कुल पी ली चाहिए। अरे जब 12 बजे तक सोबा तो और का हुई? चला अब देर ना करा, नहीं कौनो बीन ले जाए कुल महुआ जौन चुआ हुआ बने में। अच्छा चल चल। अच्छा बहिनी, हमरा सब जात है महुआ बीने, तै यही घरे रहे सोई, देखिस घर। ठीक बा दीदी, ठीक बा जा। अरे अब उठबो करबा महाराज, कैसे ऐंठ के बैठे रहबा? ये टोकरी उठावा और लेके चला, चला बीन के लाई महुआ। ए चल थई रे चुलबुला के माई, तै तो एकदम खबाड़ी चढ़ जात है। अरे ये देखा ता चुलबुला का बप्पा, सुखे भैया पेड़वा पे पुरहर महुआ निकरा बा। अरे और हो बनवारी भैया, कहाँ दोपहरिया में बहरियान हा भौजी के लइके? अरे सारे हमहू जात हई महुआ बीने अपने पेड़े में। अरे भैया, 12 बजे दोपहरिया महुआ बीने जाता हा? अरे तब तक कुल बीन ले होइए कौनो। अरे हमरे पेड़वा में से सारे के बीन ले जाए, कौने केतना हिम्मत बा? अरे भैया, यह समय सारे चोर अपराध होइ गा हैं। रतिये में सारे उठ के कुल महुआ बीन लइ जात है। आज हमहू थोड़ी लेट होइ गए, एक पेड़े के सारे बीन लइ गए हमरे वहाँ के। अरे सारे, केतना महुआ चुआ रहा बे तोरे मा, एतना सारे अबहीं झौली झौली भर के रखे है इस। अरे तो भैया, हमरे चार पेड़ बा, चार पेड़े का ई। कबे सुखवाई मेहरारू अहरारू बहुत कहाँ बटोर लाइस। अरे भैया, ये सब हमरे ससुररिया के हुए, हमार सड़वाइन हुए, हमार बूढ़ा हुए, सबका बटोर लाए है। अब चार पांच पेड़ के महुआ भैया अकेले थोर बीन पाउब, यही मारा हम कहन चला सब जने वहीं रहा, खाया पिया, महुआ बिनवाया हमार। अरे सुखे भैया, चार पांच पेड़ में तो बहुत महुआ तोहरे निखरे अब की। हाँ, अरे काहे ना भौजी, अब की यह महुआ बेच के देखा केतना पैसा कमाब। पिछली बरिया ज्यादा ना कुचान रहा महुआ हमरे में, अब की लेकिन बहुत बढ़िया कुचान बा महुआ। यार, एक तो सारे सुखवा का अब की लाटरी लाग गए बा हो। महुआ ऐसा है भैया, जाना था 50-60 रुपया किलो बिकात बा। अच्छा चला चुलबुला बप्पा, अपने सबके पेड़वा में देखा जाए, नहीं तो यही बतलाए लागा जाए तो कौनो बीन ले जाए। हाँ हाँ, चल रे चुलबुला भाई, चल चल अपने पेड़े वाली चली। अरे ये देखा, यदउओ के मन पुरहर महुआ निखरा बा। हाँ तो चुलबुला बप्पा, बहुत महुआ है ना हो, यादव भैया के मन निखरा बा। अरे बनवारी भैया, कहाँ हो अबहीं बहरियान हा? अरे यादव, हमहू जात है यार अपने महुआ बीने। अरे भैया, अबहीं सुबेर भा तोहार, अबहीं जाता महुआ बीने, अब तक तो कौनो बीन ले होइए कुली। अरे बनवारी भैया, बतावत हई, रतिये सारे गउँवा कुल गदारा पन्नी ले ले बीना करत है, यह पेड़े से वही पेड़े। और तो और गेदहरवा के साथे साथे मेहररुओ टार्च लइले आवत हिन, बीन बीन लइ जात हिन रतिये मा। यही के मारे इनसे कहत रहन कि बिना भाई उठ जा और चला जा महुआ तारे, वही रखाया। ये पारा सोत रहे 12 बजे तक खटिया पे। अंडा महुआ बीन लिहा। अरे ऐसे कैसे बीन लइ जाए रे चुलबुला के माई, अपने पेड़े मा से कैसे बीन लइ जाए? हाँ, जैसे बहुत बड़ा दादा होइ गया तू, तोसे डरात है केहू। रात में केहू पेड़े तरे रहे ना, तो चाहे के चुराई बीन लइ जाए, वहाँ का हुआ? अरे जा बनवारी भैया, देखा नाहीं त एक्को मउहा न पउबा। अरे कहाँ चोर हुए सारे मउहा बीने लागे। अरे तो बतावत है, अगर पकड़ मिल गए केहू हमरे पेड़े मउहा बीनत, तो सारे को वहीं बांध के बीसन लाठी मारब। चला जल्दी से, नहीं तो मुँह ताकत रहबा, एक्को मउहा न मिले। चल, चल रे मटकी, चल जल्दी। बीने रहो बे पुतैया, जल्दी जल्दी बीने रहो। हाँ छेदी काका, बनवारी के हमा त पूरा हर मउहा हो अब की चुआ बा। अरे भले बा बनवरिया ना आवत सार बीने, अब रुआ जाए यही मा से बीन बीन लइ चला जाए, रखा जाए, झुरुआ उरुआ के बनावा जाए दारू यही मउहवा से। हाँ छेदी काका, अरे मउहा के दारू पिए मजा आई जाए, फुरे छेदी काका, फुरे मजा आई जाए। हाँ, मउहा के दारू बनाए के रख लिया जाए बोतल मा भारी भारी, ओकरी बाद पिया जाए रोज डेली संझा के वही चौराहा बैठ के चिखना उखना मंगाई के। हाँ छेदी काका सही कहता, मउहा के दारू यार बहुत मजा आई जात पिए मा। अरे पुतई बेटवा, मउहा के दारू बहुत फायदेमंद हुआ जान्या। मउहा के दारू तू हम कहत है एक साल पी लिया लगातार ना, तोहार उमर बढ़ जाए, उमर जवाने बना रहबा एकदम, बुढ़ावा ना कब्भउ। हमरे बाबू मउहवे ना बैठाए रहे एक्को पेड़, ना यार हमरे मउहा वउहा हुआ तो हम तो पीत आराम से बनाए दारू। का बताई, यही से हम बुढ़ाए गए यार, दारू नहीं पी पाएन मउहा के। अरे कौनो बात नहीं छेदी काका, अरे अब बनवारी के वहाँ से बीन के लइ चला जाए, बनावा जाए दारू पिया आराम से, अब बुढ़ौती में जवानी आ जाए, वो हमा का हुआ। हाँ, हाँ बे, पुतैया सही कहत है। अच्छा, अब बतकही न कर, बीन, बीन, जल्दी, जल्दी, बीने रहो। हम तो कहत है छेदी काका, एक एक झौली भरी गबा, आ चला एका रख आई घरा, ओकर बाद फिर से आवा जाए बीने। अरे नाही सारे, और बीन ले, और बीन ले, भर ले एकदम फुल हचक के, ओकरे बाद लइ चला जाए सारे। अरे बड़ा मजा आवई हो, बड़ा मजा आवई, महुआ बीनई मा बड़ा मजा आवई। कवन हुआ रे हमार महुआ बीनत हा? अरे, ई तो बुढ़वा पुतैया हुई। ओ तोरी ऐसी की तैसी। अरे, तोन्हन के एतनी हिम्मत, हमरे पेड़े कुल महुआ सारे बीन लइ जाता हा। दिन दिहाड़े सारे लूट मचाए हा। अरे बनवारी बेटवा। अरे पुतैया हैया काटे, तोरे पेड़े में महुआ चोत है, अपने पेड़े में बीन पाए, हमरे में कुल महुआ चुराए ले जात है। अरे भौजी, ये नहीं छेदी काका कहिन कि चला बनवारी के अम्मा बढ़िया महुआ चुआ बा ढेर कुल ले चला बीन लाई। तो अपने बीनत रहन भौजी। अरे सारे पुतैया, हमार नाव काहे लेत है रे? बस सारे मारे बे गोजी, सारे सही होई जाबा। सारे अपने हमें बलाइ लेके आ और ऊपर से हमरे ऊपर अब जस लगावता है। अरे छेदी काका, हम कहा तुहिन तो बलाइ लेके आया हमें, उल्टा हमें फंसावता है। अहो छेदी काका, हमरे महुआ बीने चला आया चोरी छिपे। अरे दुलहिन, उ अंधेरवा का आवत रहन, त हमें सही से देखान ना, हम कही हमार पेड़वा आए, यही के मारा बीने लागे नहीं मा। अच्छा, सारे तोहरे आँखी में मोतियाबिंद होइगा बा, तुमका आपन पेड़ आ दूसरे पेड़ ना देखान है। हाँ बनवारी बेटवा, का करी, जनबई करता है बुढ़ौती मा आँख के रोशनी थोड़ी कमजोर होइ जात है। ए शायद हमें देखात बहुत कम बेटवा। रह जा सारे, अब्बा तोहरे आँखी के रोशनी हम दियत हई। चुलबुला के माई, पकड़ सारेन का, गिरा गिरा मार हचक के लातन लात। ई ले बुढ़ऊ, ई ले हैया काटे पुतैया। अरे भौजी छोड़ दे, छोड़ दिया, ना मारा, ना मारा। ई ले सारे मोतियाबिंद भवा तोका बुढ़ऊ, ई ले। अरे बनवारी बेटवा छोड़ दे, छोड़ दे, अरे ना मारा, अरे हड्डियाँ टूटी जाए बेटवा। ई ले, ई ले हैया काटे हमार महुआ बिनवा, ई ले। ओ, अरे भैया हो, छोड़ दे, छोड़ दिया भौजी।